बिना मतलब का तनी देर घामे में जरि गएन, कुछ फायदा नाय भा। गएन दौरी दौरी, लेकिन का बताई, जब आपन सिक्का खोट त परकैया का दोष। अब लड़िकन का हम का सरापी, का गरियाई? जब हमरे आदमी नाय पहुँचा हुआँ त काम रखावे, पठैन हुआँ जाए के उतराने कहूँ और। अरे कहाँ गा होइहैं, वहीं गा होइहैं पुरबहिया खियाँ। हमें सब पता है, मुर्गी के दौड़ केवल घूरे तक का रहत है। कौनो ओरी से निकरिहैं, चाहे यह गली से, चाहे अगवारे से, चाहे पिछवारे से, चाहे जाए के वही खियाँ पहुँचिहैं, सीधे वही के दुआरे पहुँचिहैं। शर्मियो ना लागत कि अब तो गाँव देश में हल्ला होइ गा है, तो तू खुल्ला में खुल्ला रखब्या हो। आज आवे दा इनका, इनका निमहुर काटू को आज हम सुधौरिन देबे। बहुत जीव हमारे जारे यहाँ, हम इनका देखे न जरबे करी थी, कुछ कह ना पाई। थी तनिक इनसे बियाह भा है, यहाँ इतनी लाज लिहाज यहाँ नाहीं तो हमहू इन्हों तन के तरह मुँहे में इनके करिखा पोत के कहूँ निकल लेत। लेकिन बस यह है कि हमें अपने माई बाप के, देश गाँव के समाज के इज्जत राखे का, ये लिए ही आए हैं। बहुत टेंशन है भैया लोग, बतावा हम इतनी टेंशन लेके कैसे रही? घर का टहल करी कि इनका रखवारी करी कि आमे के रखवारी करी, कटहरे के रखवारी, कतना एक मनई कहाँ कहाँ अटिले आए। लेकिन एका ना तनिको एक दिल नाय पसीझत कि ई औरत पूरा दिन करत रहत है। तनी पगले वागल हो तब्बो जीव का संतोख होत है कि पागल है, नाय समझिया है करे। एका तो गिनती हुसियारे में चारों तरफ होत, लेकिन घरा में इतना काहे अगिया बोए बा, हमरे ई ना समझ। आज आवे तो आज इनका हम धई के समथरे कइ देबे, बहुत ये नरक के हैं। जाए दा, हम इनका तनी टेंशन लिए, हम आपन तनी मनोरंजन करी चली। पगलू संग होई गा मोर बियाह छोटी ननदी, अंधरू संग होई गा मोर बियाह छोटी ननदी। आमवा बिनाई गाए संग गाए पगलू, आसमान का है ढिल्ला खींची मारी। तनी एक सेंदुरा के लाज छोटी ननदी, अंधरू संग होई गा मोर बियाह छोटी ननदी। अरे झिनकुआ क अम्मा कहाँ है? ला तनिक पानी वानी दे, जीभ सुखाए गए वह बगिया में बैठे बैठे घामे में। बहुत परेशान केहे लड़िके। केतना बगिया में बैठा रहे ना, ओकर दयू जानत है। जाने कि ना, तू सोचत है कि तोहका के उड़ती चिड़िया पहचानत ना, हमें सब पता है। तू बगिया बीरो में कहूँ ना रहा, अगर तू बगियो में रहे तो लड़िके अमवा ना झोरते। अब वही बगिया में से होई के आवत है, कलुआ दौरा दौरा आइस, बोलाइस कि लड़िके आम झोरत हाँ, चल के अम्मा देखा। हम तो चक्कर खाई गए कि सुबेरे से तू आम रखा रहा, तो लड़िकवे कैसे झोरत है। लेकिन हमें सब पता है तू कहाँ रहा, का करत रहा, का करेगा रहा। तू हमका बेवकूफ बना सकत है, लेकिन तोहरे पीछे हम जासूस छोड़े रही थी, तू कहाँ जाता है, कहाँ ना। पानी ना तो का चार चूल्ही के आग दे देबे, मारे नाश कराए देहा कुल आमे के। का का सोचे बैठी रहन कि आम अबकी खूब लदा है, का होए, कि अतना कुछ अचार बनाए ले, कुछ खटाई बनाए ले, कुछ कली बनाए ले, कुछ धई लेबे, पक्का खाए लेबे और कुछ बेच के पैसा जमा कर ले बैंक में। लेकिन तू कौनो दिन का ना, तोहरे जाति मार सब नाश है। हम घरे करी के बहरे और जहाँ से आवत है जा वही खिया लिया जा, हियाँ जरूरत ना है तो का आवे के। मतलब, हे भगवान, हम यात्रा रखावत रखावत मर गए ना, ई हमरे ऊपर इल्जाम लगावत है। तोहका के बताइस कि हम बगीवा में ना रहन? कल्लुआ के कहा मानत यहाँ? एक चक्कर हम जो ना बैठे बैठे पेड़े के जरी पौंघाए के गिरे लागेन। लड़िका आए आम झोरे लगे, कलुआ रहा हुआँ झोरे में। और फिर हम ओका दौड़ाए के लइके गएन घरे, छोड़ के पहुँचाए के आएन ही। तब उही बीच में तू गए होबू। पता रहा कौनो कहानी गढ़े होब्या, ई सब पता रहा हमका। आए के हमका मनगढ़ंत कहानी सुनाए देत है, बस बनी बनाई कहानी तोरे पास तैयार रहत है। एक चीज तो हम जान गाही कि चाहे हम आपन जीव निकार देबे, लेकिन तुहें विश्वास नाय ना। जब तुहें विश्वास नाय तो जा, तुहें जौन सोचे को सोचा, जौन तोहार नाश होए को होए, हमरे बस के अब नाय ना। सफाई दे, हम आदमी होई, कौनो निरमा साबुन न होई तुहें सफाई देत फिरब। समझ में आए कि ना आए? औकात में रह के बात किहू। हम मेहरारू होई के कइन का सकी थी तोहार? यह तो कि चिल्लाए ले घरे आए के, और ऐसे ज्यादा ना जानता है कि कहूँ जाए आवे का, जाए है ये ना। अब तो मारे बर्बाद कर दिया सब सकल सूरत, तो अब कहबे करबे जहाँ मर्जी चली जा। और जब जेकरे जिंदगी में भैया लोग दूसर रहा थी ना, वो अपने घर के मेहरारून का कदर ना करत। कदर करवावे के परत है, तब कदर होत है। ई ना ना हर घड़ी तू छाती पे चढ़ी रहा, हमरे उल्टा सीधा इल्जाम झूठा लगावत रहा। वह कलुआ कहे लागत हूँ, कलुआ सबके बीच में झगड़ा लड़ावत फिरत है। जब तुहें हम आए के साफ साफ बतावत है कि हम लड़कन का खदेर के उनके घरे करेगा रहन, ओकरे बीच में दूसरे टोली आए होए, आम झोरे लाग होए, या कलुआ आए के बहाना से तुमका फंस बताए होए, तुहें विश्वास तनिको ना हमार। जा अपन जौन मर्जी तौन करा, हम पानी लेके खुद पी लेब, आज से हमार खाना पानी कुछ न बनाओ। यह तो आवत है, महतरिया तिना सबसे पहिले यह सोचा था, सबसे पहिले अलगौजिन करा था, तोहरे हाथे के पानी न पियब, तोहार छुआ बनावा न खाब, ना खाबे ना खा, हमें और आजादी है। चला ठीक है, जा अपन काम करा। अगर अब एक टिकोरा पेड़े में से केउ तूरी लइ गा ना, तब देखे तोहार का